बताओ भैया, हमका तो लड़िका पसंद आए गवा है, तो तुम हमरे हुआँ रिश्ता देखे कब अइहो, बिटेवा देखे? अरे, हम आ जिबे, अगले महीने आ जिब। जब आयो, टाइम निकाल के हमका बताए दो एक दिन पहिले, चले आयो, ठीक है? बाकी हमका लड़िका पसंद है, घर द्वार पसंद है, हमका सब ठीक ठाक लागा, ठीक है भैया? हाँ, ठीक। तो भैया, इधर हम चली थे फिर, हैं? ई दे लो भैया, अरे, रख लो। इकी का जरूरत है? खा लो, इकी का जरूरत है? हैं? अरे, रहे दे, इकी कोई जरूरत नहीं है। अरे चलो, कोई बात नहीं, हम नाही, हमका रिश्ता पक्का है, तो हम तुमका सगुन आए दे देहन, ठीक है भैया? हाँ, चलो, ठीक। हम कुछ मिठाई उठाई लाए नहीं पाए, तो फिर भाई चली थे हमका फिर, चलो, चलो फिर। ठीक है। अरे, सीधे घर चले जाओ, गाँव में न घूमे, ठीक है? अच्छा, अच्छा, नाही, हम अब सीधे घर के जा रहे हैं, देर होइ गई हमका, ठीक है, तो चली थे भैया, हाँ भैया, चलो भैया, वालेकुम सलाम भैया, ठीक है। ठीक भैया, अब तुम लौटि जाओ, हम अब निकर जेबे, ठीक है? खालू, चला, सीधा चले जाओ, खालू। हाँ, ठीक, हम जा रहे हैं। खालू, अस्सलाम वालेकुम। ठीक है, हम जा रहे हैं। यू कौन आदमी आई के घर से कोट पैंट पहनी निकरा है? यू कोई इनका रिश्तेदार तो लागत नहीं है हमका। यू कोई अनजान आदमी आए, पीछे पीछे आल तब वो साला कूद रहा है। लाओ चल के पता लगाए को आए। यू साला कहाँ कूदत जा रहा, बहुत खुश है, मुँह मा रसगुल्ला फूट रहे, दाल में कुछ काला है, इका बोले तबहे हम जान पेबे। अरे अल्ताफ, हियाँ आ साले ने के, हियाँ। का है चचा, काहे हाँक दे रहो? अरे बैठा यार, ताप लियो हम कही अरे हम का करता, अब हमें जाड़ साड़ा नहीं लागत, वही सब जाड़ा वाड़ा नहीं लागी। वही सब जाड़ा ना लागी, का मतलब हीटर ले आए हो का? अरे कुछ नहीं, तुम चचा ना जाने। अरे यू सुनो। हाँ। यू आदमी तुम्हरे साथ कौन सुबेरे जाए रहा है? अरे कोई नहीं, मेहमान आए रहा है। मेहमान आए रहा है? हाँ। अच्छा नहीं, बढ़िया है। कौन मेहमान आए? अरे हम ना बतइबे। ना बतइहो? हाँ, हाँ। तुम हमको भैया नहीं बतइहो? नहीं, नहीं, नहीं। ना अब्बा मना करी, ना बता गए, कोई बतायो ना। अच्छा, अब हम तुम्हारे दुश्मन होइ गए हैं जो अब्बा मना करी नहीं ना बताओ। और जितने काम होता है सब हमका बता दो। ख्याते तुम्हरे गैया बचावे और भैंसी साँड़ बचावे हम जाइत रहन, अब हमका ना बतइहो। अरे ऐसी बात नहीं चचा। तो बताओ भैया का बात? मगर अब्बा मना के ना कहीं कोई बतायो ना। अरे बताओ यार, कोई दिक्कत उक्कत होई तो हम बात संभाल लेबे ना। अब्बा तुम्हारे का पता कब दिमाग बदल जाए, हम नहीं जानी तेहन फिर। मगर कोई बतइहो तो ना। हम कोई तो नहीं बतइबे यार। अच्छा, यह बात, कहाँ से नहीं आ रहे हैं? वही गाँव से नहीं आ रहे हैं। अच्छा, अच्छा, हम कोई से नहीं थोड़ो बताते। सुनाओ, अपने अब्बा से नहीं ना बताओ कि तुम हमका बता के यहाँ गए हो। ठीक। ठीक है, हम यार कोई के नहीं जानित, ना हम इनका जानित, ना हम वो गाँव जानित कहाँ पे यहाँ है। ठीक है, तुम जाओ यार अपने काम से, जहाँ जात रहो। हाय दादा, ई बौखलो के बिहाव पक्का होई गवा, तबहे यू कहत रहा हमरे जाड़ा ना लागी। चुप्पे चुप्पे मेहमान आवत हैं बगल में, यहाँ बिहाव पक्का कई जात, हम जाने नहीं पाइत। लेकिन हमरे पास 50 आइडिया, हम मुर्दन से नहीं बात उगलवाई ली थी, तो जिंदा हैं। अब हमका पता चला है, देखो इनका बिहाव कैसे जो है हम रुकवाइत हैं। ए लौंडवा, कहाँ रहि गवा? हाँ अब्बा, का है? छोड़िया मेहमान के? हाँ, छोड़ियन। कोई गाँव में यहाँ तो कोई मिला तो नहीं रहा उनसे? हाँ, हाँ, वो हमका गाँव बाहर छोड़, गाड़ी में बैठा, जब गाड़ी तो थोड़ी दूर चली गई, तब आए हैं हम वापस। तुम कहाँ मरि गए रहो इतनी देर से? अरे, मुत्तन चच्चा बुला लिए तो वहाँ बैठ ही गए अंदर। अरे, मुत्तन चच्चा, साला चच्चा ने वो नाग हुआ है, जहरीला नाग, वो साला तो कुछ बताए तो नहीं रहो का? नहीं, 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 कुछ नहीं बता रहा हम। हाँ, ओका सही करो भैया, नहीं बताओ, साला बिहाव तुरवा दे पूरे गाँव का, ये लौंडन का, सारेन का बिहाव तुरवाई से वो। वो साला भाई ने हमरा नाग हुआ है, समझो बस आए पड़ोस में यहाँ। ओका कोई चीज बताए ना, ठीक है? नहीं, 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 कुछ नहीं। अगर वो बिहाव यहाँ टूट गवा, तो लड़वा परे रहियो, ऐसे तुम बताए दी थी। सारे पेतड़ा तो हम चल चुके हैं और सारे पेतड़ा हमार कामो कइ गए, लेकिन अब इकलम कोई नवा जुगाड़ बनाए, तब इका रिश्ता तुरवावे हम जाए। आइडिया। कम्बल ले लो, कम्बल आ गया आपके गली और शहर में। कम्बल वाला आइए, ले जाइए कम्बल, हमारी गाड़ी के पास आइए। कश्मीरी कम्बल वाला एक पीस बचा है, जल्दी आइए, ले जाइए कम्बल। पपीता केरा बेरौ लगा है, पीछे मड़हाव पर है, बम्बौ लाग है, उ बताइत रहा, हियाँ पे यहाँ है। लाओ चल के देखे चच्चा हैं। आइए, ले जाइए कम्बल, चच्चा जान, ले जाइए कम्बल। ले जाइए कम्बल हमारे प्रचार गाड़ी के पास। को है भैया, का बेच रहे हो? यू तो वह बुढ़वा है जिका हम अपने गाँव में यहाँ देखे हन, मतलब सही जगह हम पहुँचे हन। आओ, आओ चच्चा, देख लो कम्बल, आखिरी पीस बचा है। यार, कंबल उम्बल ना लेबे, हैं हमरे कंबल। अच्छा, कंबल है? हाँ। नहीं, नहीं, कोई बात नहीं, देख लेतू। अब ये जोन बिहाव शादी में का दहेजे में यहाँ, हाँ। बढ़िया देख लो, कंबल है। कत्ते के दे रहे हो? यू 800 रुपये के चिच्चा कम्बल है, जौने रेट लाएन, वहे रेट तुमका बताए देहेन। एक ही बचा है, तो हम सोचित हन बेच दे, घर ही जाए से ठंडक में यहाँ। 800 महंगा बतावत हो। 800 महंगा है? हाँ। चिच्चा, तुम बताए दो। हैं? तुम बताए दो। अरे, अब हमका लेना नहीं तो हम का बताए दी? तो चच्चा, का कहा दो महंगा है, बिल्कुल सही रेट बता दें। देख लो कितना मुलायम है, कितना मोटा। वाह। पहिन लो इका और चाहे तुम बर्फ की सिल्ली में लेट जाओ, तुम्हरे ठंडा ना लागी चच्चा। नहीं, नहीं, वह बात तो सही नहीं, हम सोचित रहा कि मेहमानन खातिर एक जैसे लइ ली। मेहमानन खातिर बहुत आरामदायक है। आ जाए कोई जैसे मेहमान। हाँ, हाँ, सही कहो चच्चा। कोई बात नहीं, इधर तुम्हरे गाँव में यहाँ बेचे हैं सारे कम्बल, बिग्गा कम से कम 28 कम्बल रहा है। हाँ? हाँ, एक ही बचा है, नहीं लिया, कोई बात नहीं, अलग बेचे जाके यहाँ। 500 का देहो? 500 का? हाँ। अरे चच्चा, तुम अपन आदमी लागत हो हमका। हाँ। तो 500 नहीं ना, हमार ना तुम्हार, 600 रुपया देउ, लइ जाओ। अरे 500 लेव तो दे दी। जा कुर्सी ले आओ, बैठ के बात करे, तुमका अभी वो कम्बल हम देन दे। इधर आओ तुम। आओ, आओ। आगियो जलाए हो चच्चा, बहुत बढ़िया काम है, ला हाथों सेंक ले। चच्चा, जाड़ा बहुत होइ रहा है, लाओ 600 रुपया देउ चच्चा, लइ जाओ कम्बल अब। अब यार 500 कह रहे हैं तो 500 लेव, या तो इधर लेव, ई दे लेव, पकड़। चलो, कोई बात नहीं चच्चा, तुम अपन आदमी आओ, लेव कम्बल, ई दहेजे में दे देहो, बहुत आराम है। हाँ यार, जरूरत तो परबे करी है, का बताई हम, हमरो इंतजाम कर रहे हैं सब बिटेवा के, सब शादी ब्याह के। शादी ब्याह का, ब्याह पक्का कइ देहो कहूँ? हाँ, एक जगह पक्का कर। नहीं, नहीं, सही कह रहे हो चच्चा, ब्याह पक्का कइ देहो। हमरे मोहल्ले में है एक लौंडा है, हाँ। ऊका साले के पता नहीं कैसे ब्याह पक्का होइ गवा, तुमका का बताए। आजकल आदमी दूर से नहीं रिश्ता लावत है, दूर ब्याह पक्का कर, जिमा मोहल्ले गाँव वाले जान न पावे, बहुत गलत होइ गवा। का गलत का होइ गवा? ऊ लौंडा इतना मक्कार है, हाँ। कम से कम चार मुकदमा ओके ऊपर चलत हैं और जुआ ऊ खेलत है, दारू तो पीते है, साथ में यहाँ लौंडियाबाजी का दियाग ना, घर मा कूद गवा रहा है दूसरे के रे बिटौनी के चक्कर में। हाँ। ऊके मुकदमा कइ दिन, उका इतना मारिन, पता नहीं कैसे उका बाप बिहाव कइ पावा अपने लौंडे का। हाँ। तो वही बिटेवा के यहाँ कमरे में है दाब एक मार डारिस। अरे। जो हाजू लौंडा फिर उका बिहाव कौन पक्का होइ गवा साले का। हैं? हाँ। अरे का बताए, दुनिया में अंधेर है भैया, आजकल जान ना पाओ तो का, तब है ज्यादातर आदमी आजकल सब रिश्तेदारी में काहे बियाह करत है? लौंडन जानत होत हैं, समझत होत हैं। हाँ। हम तो भैया कहूँ करब तो अपने रिश्तेदारी में करब। तुम भैया किधर से आए हो? हम हुआँ रहित हैं, बिल्कुल महमूदाबाद के पास। महमूदाबाद के पास तो यार हमहूँ देखे के रहन बियाह। हुआँ तुम्हार बियाह कहूँ पक्का है? कौन गाँव? अरे हम वो बहरौली पास रहित हैं, बहरौली के किनारे गाँव। अरे यार, बहरौलिन से तो हमहूँ बियाह तय करे हैं। हुआँ पक्का करे हो? हाँ, उनका जो है, वो, का नाम, नूर आलम नाम है। हाँ। हैं, उनका ही लौंडा। अरे दादा रे दादा, चच्चा कहाँ फंस गयो जाए? वह लौंडे की तो बात हम कहि रहे रहन, उ दिन के दिखवाए रहन लौंडे के। कहत रहन लौंडा, कहत रहन हमार बियाह पक्का होइ गवा। अरे। तुम्हें पक्का करे गे रहो का? अरे हमहें तो गे रहन यार। अरे चच्चा, तौबा करो जल्दी, कहो तुमका साँच पता चलि गवा। भैया, हमका ना बताओ, हम तो वही लौंडे की बात बताई तो तुम रहन। उहे गाँव रहते हो? हम उके बगले में तो रहित हैं, घर का बड़ा भारी हमार बना है। हाँ, हाँ, हाँ। चार भैंसी बांध रहे हैं दुआरे। अरे। वो हमरे तो आए चच्चा तो घर। बहुत गलत होइ गवा यार। अरे। यार बताए तो बिचवनिया एक पहुँचाए दी थे हमका, कहे लगा लौंडा जो है इकलौता है, जमीन जायदाद है। कब से उका बाप उका बिहाव ढूंढत है, बिहाव नहीं हो तो बिचवनिया कम से कम 50,000 रुपया लिहत रहा बिहाव पक्का करवावे के। तब है तो वहाँ एक जिला पार दूसरे जिला में यहाँ ढूंढे, तुम बाराबंकी में रहत हो। हाँ भैया। वो साला सीतापुर में रहत है। अरे, यू तो बहुत गलत होइ गवा। अतनी दूर से बिहाव यह खातिर तो लौंडे करत हैं। भैया, उ लौंडा तनको चाल ढंग उके तनको नहीं ठीक हमका है। कुछ समझ में आए के बाद जब उका बाप लौंडे कहे थे हाँ। कि भैया गाँव में यहाँ कोई सने न मिले जुले, और जब रिश्तेदार उनके हुआँ गेन, हाँ। तो उनके हुआँ ना चच्चा, ना बाबा, ना कोई हमसे मुलाकात करे। कोई नहीं रहा है। कोई नहीं आवा। अरे चच्चा, ये तो बहुत गलत कुछ तो शंका भई। लेकिन हम कहन, होइ सकत भैया सब काम में बिजी होए, तो हम भैया कहे लगेन कि कोई बात नहीं, चलो ठीक है यार, अब तुम बात सही कहो, अब हमका समझ में कहो, तुम्हरे बिटेवा के जिंदगी बच गई ना, तुम यार कहूँ नरक फरिश्ता बन के आए गो तुम हियाँ, समझो। पता नहीं कैसे भैया, सही कहो, फरिश्ता ही बन गए ना, हम कहाँ से नहीं किधर बेचत बेचत हियाँ आइ गए। ये तो कहा था। आखिरी कम्मर रहना भी है, यू उधरे बिक जाते, हम उधरे तो चले जाते। जाने न पाते, हमरे हुआँ, हमरी तो जिंदगी खराब हाँ, उधरे से हम चले जाए तो कहा यू कम्मर किस्मत बन के तुम्हरे हुआँ आए भैया? हाँ। तो मतलब बहुत हरामी आदमी है का? चच्चा, तुमका का लागत? पहिले बिटेवा के मार डारिस, चार मुकदमा चल रहे, जुआ, शराब, रंडिन के नाच के बड़ा शौकीन है, रात रात गेबू रहत है, दारू पी के लौंडन के ऊपर पैसा लुटावा करत है। बहन, हम बियाह तूरे दीत, ऐसे में तैसे गवा। तूरे दीत नहीं, तूर देव, भे फोन लगाओ चच्चा। हम हन अभी तुमका सब साँच बता दिया भाई, ना हम तो चल रहेन फिर। अरे यार, अब का बताई हम? इनका बिचवनिया के फोन लगाई हम। बिचवनिया के नहीं, डायरेक्ट उकई लगाओ। उनके बाप का लगे? और का, कह दो बात भैया बिगड़ गई, कह दो हमार बात कहूँ कुछ बताए दो यार। और बस बात बिल्कुल सही कहो। घंटी जाए रही। घंटी जाए रही। हेलो, सलाम अलैकुम। हाँ, सब नाही, बढ़िया नहीं है कुछ। अरे, हम यूँ कह रहे रहन भैया कि हम अभी बियाह ना करब। नहीं, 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 मामला सुनो, बात, हमरी बात सुनो। हम नाही, 2-3 साल बाद केरी बात नहीं है। बिटेवा के हमका पढ़ावे खातिर हम बाहर भेज रहेन, डॉक्टरी की पढ़ाई, तो वह 5 साल से 6 साल लाग जइहें, तो वह कहत हम डॉक्टर बनब। नहीं, पहले सोचे रहन इंटर बाद कर दी, नहीं भैया, अब करे वाला हो तो हम कैंसिल, कैंसिल। तो तुम भैया कोई कहूँ और देख लो। कैंसिल कह दो। हाँ, कैंसिल है, समझो भैया अब। हाँ, कहाँ इंतजार कर पियो 5-6 साल? हाँ, यह मारे हम कहन बताए दी बात साफ जरूरी। नाही और कोई भी नहीं, कोई कुछ कहा, हमसे कहा कहिए कुछ? नहीं, कोई नहीं हमसे कुछ कहा। काटो, काटो। ठीक है भैया, नाही अब, ना अब आवे जाए कोई जरूरत नहीं भैया, ठीक है, अब ब्याह कैंसिल समझो, ठीक है, ठीक है, वालेकुम अस्सलाम। कहाँ बच गयो चच्चा ने, कहाँ तुम फंस गए रहो? रहा कि को बताए दिया तुमका? वो यही खातिर उनका लागत है कि कोई बताए दिया है, जब उनके लौंडे के चाल ढंग जब ठीक है ना, तो उनका लागत कि कोई तुरवाए आवा है। भैया, तुम बड़ी पते की बात बताए हो। चले यार चच्चा, फिर हमको देर होत, अभी पहुँचत पहुँचत सांझ हो जाए हमका। हाँ, जाओ भैया, हैं? हाँ। और कोई ढंग का रिश्ता होई तो बताओ भैया। ठीक, ठीक चच्चा, हमारा नंबर लिख लियो तुम। लियो, बताओ नंबर। 9435304050। ठीक, ठीक चच्चा, चले, अस्सलाम वालेकुम। ठीक है, वालेकुम अस्सलाम। तो कहो भैया, ये कंबर वाला आए गवा, कोई पता नहीं कैसे टपक पड़ा हियाँ, जो हमका बात पता चली गई। न फंस जैतेन भैया, बहुत गलत फंस जैतेन, बताइत है, ऐसा फंसतेन कि कोई बचाए न पावत हमका। नहीं, जौन होत आज बढ़िया होत, आज दिनों बढ़िया रहे, सुबह सने लेके शाम तक आज हमरा जौनो दिन बढ़िया है, तो बढ़िया खबर मिली और बढ़िया काम होइ गवा, वरना तो हम बर्बाद होइ जैतेन भैया। आय दादा, हमार पता नहीं कौन दया चोदा मरी, हमार ब्याह कैंसिल करा दिस, हमारा ही ठंडा में हो जा शादी, पता नहीं कौन ही के किरवा पर है, हरामी चोदा करे, पता नहीं कौन हुआ। का बात, काहे यार? अरे यार, हमार ब्याह कैंसिल होइगा, तुम्हारे तो रोए रहे यार, हमारा ही सब ठंडा में ब्याह हो, पता नहीं कौन हरामी चोदा हमार कैंसिल कर दी सही। बिहाव तुम्हारा कैंसिल होइगा? हाँ यार। यो यार, तुम्हारे साथ बहुत गलत भा, बड़ी मुश्किल। गलत का, पता नहीं की का, आए को आग लगाए दी से जाए हुआ। कि तुम्हारे खानदानी हुइहैं साले पट्टीदार, है जे तुम्हारा रिश्ता नहीं बनत देख सकत हैं, तुरवाए आए हैं, जाके लाठी लेके इनके की टांगे तोड़ दो। अतनी मेहनत से ब्याह तय करे ना हमरे अब्बा, पता नहीं को हरामी चोदा नाश कहीं की पड़ जाएगी। अब इकलम ठंडी में तुम्हारो ब्याह हो जाए, तुम मस्ती करते हो, तुम्हारे जाड़ो नहीं लागत, अब तुम्हारा लागत है बार ब्याह नहीं हो जाए। अब ब्याह का कैंसिल हो गया, ब्याह बार हो हमारो। कितने रिश्ता आया है, टूट गए हैं, जाओ भैया, ठीक है, फिर पता नहीं को हरामी चोदा मरी गवा है साला, नाश ही होई। साला चला गवा, इका बिहाव तुरवाए देन, कतनी खुशी हमका अंदर तने मिल रही। जब तक हमार बिहाव नहीं होई ई मोहल्ले में, तब तक हम कोई बिहाव होए नहीं देबे, सबका रेड़ुआ राखब। जाड़े में बिहाव होई तो अब खाली हमरे होई सबसे पहिले। अरे तो भैया, यू बताओ, या वाली वीडियो कैसी लगी? कमेंट करके तुम सबको बतावत न, या बड़ी तकलीफ है। कितनी तगड़ी वीडियो बना है ना, मजा आए जी। पूरा वीडियो देखो, पूरा कमेंट लिखो, कहाँ से नहीं देख रहे हो, कहाँ नाम है, ठीक है? और शेयर कर दो अपने दोस्तों के साथ, कमेंट पढ़ दो यार पिछले वाले। बताए दो कि इका अगला पार्ट चाहिए तो बताओ, इके आगे बताए दी का भवा। हाँ। वीडियो बनाए के डार दी। और का? जो कमेंट करिन है बढ़िया बढ़िया प्यारे प्यारे जितने लोग, उनका नाम पढ़े दे रहे हैं। सबसे पहला उमेश कुमार लिखते हैं, आपकी वीडियो देखकर मजा आ जाता है मुत्तन, ये आपका वीडियो एक नंबर, सबको खुश कर देता है। तो उमेश कुमार भैया, बहुत बहुत धन्यवाद। अगला कमेंट है दानिश खेसारी भैया के, लिखत हैं, बहुत बेस्ट कॉमेडी है अजीज भाई। दानिश खेसारी, डिस्ट्रिक्ट सीतापुर, मिश्रापुर। दानिश खेसारी भाई के बहुत बहुत शुक्रिया। एक और भैया कमेंट करें, लिखत हैं, नानपारा शंकरपुर से मुबारक खान, धर्मपुर से देख रहे हैं, तुम्हारी वीडियो बहुत अच्छी लगती है। अच्छा। एक और भैया कमेंट करिन ही, इनको कमेंट पढ़े दे रहे हैं, लिखत हैं, अजीज भाई, तो हमारा भी कमेंट पढ़ लिया करो। विनीत हैं लखनऊ से, तुम्हारे ही साइड के हैं, सीतापुर के सिधौली में रहते हैं। अच्छा। अभी तो लखनऊ में हैं। तो विनीत भैया, लो तुमरो कमेंट पढ़ दिया गवा, यह तना पर कमेंट करत रहो, कमेंट बंद ना करो। एक और भैया कमेंट करें, लिखत ही हैं, "बहुत अच्छी वीडियो है आपकी भाई, बहुत अच्छी, जितनी भी तारीफ करें कम है, वेल डन, ऐसे ही वीडियो बनाते रहो।" राहुल सक्सेना भाई, बहुत राहुल बहुत शुक्रिया। सक्सेना भाई, तो राहुल सक्सेना भाई, आप यह तना तारीफें करत रहो, हम बढ़िया बढ़िया वीडियो बनावत रहबे, लेकिन कमेंट में तारीफें करो जरूर। अगला पार्ट देखे को तो कमेंट में यहाँ बताओ। और हमरे यूट्यूब चैनल का देखो, तुम लोग नहीं सब्सक्राइब कर रहे हो तो हमरा यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर कर लो और लाइक करे के बाद अपने दोस्तन का वीडियो शेयर कर दो, तो मजा आ जाए फिर यह बात पर, ठीक है? लाइक कर दो।